कोठवा पर से बोले बिलरिया ननदो म्याऊं म्याऊं हो। कोठवा पर से बोले बिलरिया ननदो म्याऊं म्याऊं हो। अरे धक धक मोर जियरा कैलस, सोचनी कावन हाउ हो। अरे धक धक मोर जियरा कैलस, सोचनी कावन हाउ हो, सोचनी कावन हाउ हो। कोठवा पर से बोले बिलरिया ननदो म्याऊं म्याऊं हो। कोठवा पर से बोले बिलरिया ननदो म्याऊं म्याऊं हो। बाप रे बाप, भदेलिया केतना कर्रान बा, माजे जल्दी छुटते नाय बा। रतिये के माज लिए होई ठीक रहा, असकताए गे, सोचे सबेरवा माज लेब। अब इहे माजत है, जल्दी छुटते ना बा, ऐसन कर्रान बा कि का बताई। एहमे कुल गलती हमरे मनसेधु के, रतिया के देरी के अइहें और खात खात औरो देरी होइ जात है। तो का आधी रतिया के बर्तनवा बैठ के माजिब, एही से असकताई जाइत है। अब से हम का करी, सोए उठ के पहिले बर्तनवे कुल भिगाई देई पानी से, तब ओकरे बाद झाड़ू बहारू चूल्ही उल्ही पोतब। तुमसे केतना बार कहे है कि रात के बर्तन ना माजा जात है, सबेरे माज जात है। सबेरे केतना काम करे के रहत है जानत हू, यही मारे तो रतिये के बर्तन माज लेत है। का हमरे कउनो देवरानी जेठानी हन कि मिलजुल के कमवा कइ लेब, जल्दी होइ जाई? कलिया रतिया के बर्तनवा माजे क असकताए गे, ये देखो बैठ के माजत है, बर्तनवा कुल कर्राए गे। चलो चलो, माजे के ढंग हइये नहीं, चली हइन बर्तन माजे। कहाँ चली जउन कहत है, चलो चलो, हम चली जाई बर्तनवा, तू बैठ के मजबू? ई लेव दुलहिन, पैसवा पकड़ो। अरे अम्मा, पैसवा देवे कउन जरूरत रहा है? तुहे नाही देत हई। 2 दिन पहिले किशोरवा बहू से हम पैसा उधार लिए रहे, वही के लइया के दे आओ। तू जाए के नाय दे सकत हऊ, हम का करे देवे जाई? लिहू तू तो देबो करो तुही। जेतना कहत हई ओतने जाए के करते। देखत हऊ बर्तन माजत हई बैठ के, तबो कमुआ छोड़वा के पैसवा देवे कहत हऊ। तै जाए के पैसवा दे आओ, हम बर्तनवा धोए माज लेब। समझिए में ना आवत बा कि तिजिया के दिना कउन सड़िया पहिनी। कुले सड़िया तो बढ़िया बा, कउन वाली सड़िया पहिरी? एक काम करी, लाल साड़ी तो बहुत पहिन लिए है, सोचत ही अब की हरियरकी सड़िया पहिन लेई। वैसे हमरे मनसेधु के हरियर साड़ी बहुत पसंद लागत है। अरे मोरी माई रे, का रे ए ललका, तोरे नैहरवा से तिजिया में एतना कुल्ले साड़ी आए बा, आ एक ठू हमरे नैहरवा से तिजिया आए बा। साड़ी दिए हैं सस्तउआ, केतना दाम होई? 200-250 होई दाम। आ ई कुल सड़िया देखे से लागत बा 1000 रुपया से कम के साड़ी नाय होई, एक एक साड़ी 1000-1000 रुपया के होई। पहिले हमार बतिया तो सुन दखिनहिया, हमरे नैहरवा से तीज उज नाय आए बा। तब एतना कुल्ले सड़िया मेहनी ओनी कहाँ से आए? ई हमार मनसेधु सड़िया लइके आए हैं। त्योहार के दिन चलते बा, एक पे एक त्योहार आवा करी, ए लिए ढेर के साड़ी लाके धई दिए हैं। कहत रहिन तोहरे नैहरवा से तो तीज उज आई नाय, तो लाओ हमही साड़ी ओड़ी लाके धई देई। काहे नाय तोहरे नैहरवा से तीज आई? सब बहिन बिटिया के नैहरे से तीज आवत है, तोहरे नैहरे से तीज ना आई? दू दू ठू तोहरे भाई हैं, काम काज करते हैं, कमी कउन चीज के बा तोहरे लोग के? कमी कउनो चीज के ना बा हमरे नैहरवा में। बड़का भैया तनी ढेर कमाथिन, छोटका भैया कम कमाथिन। तब काहे ना तीजिया पठइन? अगले साल हमरे यादो ना आवत बा, तोहरे नैहरवा से तीजिया आए रहा कि ना आए रहा? नाही, अगलो साल हमरे नैहरवा से तीजिया ना आए रहा। का बितखोर के पूछत हऊ? ऐसन का होएगा कि जउन तोहरे नैहरवा से तीजिया ना आवत? का तोहरे भाई बहिन में झगड़ा होए बा? अगर कउनो रकम झगड़ा झमेला होत है, त त्योहार के समय मोका भुलाए देवे के होत है। का अपने नैहरवा के हलकई करी? बड़का भैया कमात हिन त बहुत, लेकिन हम्मे आपन बहिन मनबे नाय करतिन। यहाँ तक कि रक्षाबंधन में हमसे रखियो तक नाय बनौतिन। जब तक माई बाबू रहिन, तब तक नैहरे आवत जात रहे। अब जब माई बाबू ना हइन, तो का नैहरे आई जाई, केउ पूछबे नाय करता। माई बाबू के रहत भर में भाई हमसे राखी बनवावत रहिन, अब माई बाबू के जाते भरे में हमार भैया हमसे रखिए नाय बनवतिन। और तोहार छोटका भैया, दुई भाई हैं ना तोहरे, तोहार छोटका भैया अपने बहिन के यहाँ तीज ऊज तो पठाई सकथिन कि वहू नाय पठइहैं? छोटका भैया तो मानत हिन हमें बहुत, लेकिन उनके उतना कमाइए नाय बा। कौन मुँह लगाए के उनसे कही कि भैया हमें तीज पठाई दियो? एक तो वैसे उ तंगी हालत से गुजरत हैं, तो ही में हमहू कही भैया हमें तीज पठाई दियो तो हमें राखी बनवाई दे दो, तो ई सब कहब नाय ना ठीक पड़ता है। अगले साल तो हमार छोटकी भौजी कहत रही कि बहिनी तोहरे ससुरे तीज उज पठाई देई, त हमहीं मना कइ दिहे, "नाही भौजी, तीज उज नाहीं पठवे के बा।" काहे कि हम तो जनते ही कि हमार भैया केतना तंगी हालत से गुजरत हइन, तो का तीज पठवे के कही? छोटका भैया और छोटकी भौजी हमें बहुत मानत हइन, लेकिन भगवान उन्हें उतना पैसवे नाहीं दिए हइन। जौन भाई के भगवान इतना पैसा कौड़ी दिए हैं, उ अपने बहिन के पूछबे नाहीं करतीन, अपने बहिन के मनबे नाहीं करतीन। अरे राम हो राम, ई कुल बतिया तो हम जनते नाहीं रहे। एही में कुल गलती तोहरे बड़के भाई के है। हमरे एक्के भाई हैं, कंजूस भले हैं, लेकिन बहिन के लिए जान दिए रहथिन। चाहे तीज भय, चाहे खिचड़ी भय, चाहे होली भय, पहिले हमरे यहाँ तिवहारी पठवथिन। इहे है कि तिजिया में तनी सस्तउआ चीज देथिन, लेकिन देथिन जरूर। सुन के तो बहुते दुख लाग कि तोहरे नैहरे कौनो चीज के कमी ना बा, लेकिन तबो अपने बहिन के घरे कौनो तीज तिवहारी नाय पठौतिन। जब नाय पठौतिन त का अपने भैया लोग से चिरौरी करबू कि भैया हमें तीज तिवहारी पठे दियो? जाए देव नैहरवा से, चाहे हमरे तीज तिवहारी आवे चाहे ना आवे, ससुररिया में हमरे कौनो चीज के कमिए बा? खाली दुख यही बात के लागत है कि सब बहिन बिटिया के नैहरे से तीज तिवहारी आवत है, हमरे नैहरे से तीज तिवहारी कुछ अइबे नाहीं करते। बस एकरे अलावा और हमरे कौनो चीज के कमी नाहीं बा। जौने कमवा खातिर आए रहे, ओका त हम भुलाई गए रहे। अरे हमार सास तुमसे पैसा उधारी लिए रहिन है, उहे पैसा तुम्हें देवे खातिर आए है। अबहिन देवे कौन जरूरत रहा, अबहिन दुइये तीन दिन तो भय लेवे, बादो में देवे से चलते। कौनो तोहरे सास से तो हम तगादा नाहीं करत हई कि नाहीं आज खामखा तुम्हें पैसा देवही के पड़ी। नाहीं, हमरे सास के कहना है कि केहू टाइम से पैसा दे दे तो टाइम से पैसा लौटाऊ दे के चाही। यही मारे हमरे हथवा से पैसा पठे दिए हैं और अपना चली गइन खेते में। ई ले आपन पैसवा पकड़ो। अच्छा, तब हम चलत हई। तोहार बतिया सुन के तो हमरे रोवाई आवत बा। इनके तो खाली बतिया सुन के रोवाई आवत बा, और जेकरे ऊपर बीतत बा ओकरे केतना रोवाई आवत है, उ तो भगवाने जानत हइहें। अब की बार तिजिया में हमार माई केतना कुल्ले सामान पठे बा। चूड़ी, टिकुली, आलता, मेहंदी, नेल पालिश और सड़िया तो दू दू ठो पठे बा। एक काम करत हई, एहमेन से कुछ ले जाके अपने ननद के दे आवत हई। काहे कि हमार जेठ जेठान तो देवे वाला है ना अपने बहिन के, तो काहे ना हमरे नैहरवा से जौन आए बा, यही में से आधा सामान अपने ननद के दे देई। लेकिन जाए के पहले अपने बहिनी के हम फोन कइके बताए देई कि बहिनी, हम तोहरे यहाँ तीज लेके आवत हई। काहे तोहर छोटका भैया तो है ना, परदेस कमाए गए हैं, तो हम ही लेके आवत हई। अगर बड़का भैया से पहुँचावे के कही, तो अपने बहिन के देखहू नाहीं चाहतीन। उनके बड़का भाई भौजाई तीज नाहीं पठवे चाहतीन। हम तो छोट हई, हमार मनसेधू बहरे कमाए गए हैं, तो का अपने बहिनी के ससुरे हम तीजिया लेके नाहीं जाए सकित? तनी एक बार फोनवा कइके अपने ननद के बताए देई कि बहिनी, हम तीज लेके आवत हई तोहरे ससुरारी। हेलो, के बहिनी बोलत हयू? हाँ भौजी, गोड़ लागत हई। हाँ बहिनी, खुश रहो, खुश रहो। कहत हई ना बहिनी, हम तोहरे ससुरारी आवत हई तीज लइके। देखो बहिनी, अब की बार ना मना कइ दिहू, जैसे अगले बार मना कइ दिहू। यही मारे तुहे अगवे फोनवा कइके जनाई दिए, तोहरे ससुररिया हम तीज लइके आवत हई। भौजी, रहा दे तू लावे के, कौन कमी बा हमरे ससुररिया में? एक तो वैसे तोहरे पैसा कौड़ी तंगी चलत बा, और ऊपर से हमरे लिए तीज लइके आवत है, रहा देव। ऐसे कैसे रहा दे बहिनी? तोहरे कौनो चीज के कमी बा या ना कमी बा, लेकिन बहिन बिटिया के यहाँ तीज तिवहारी तो पठवे के पड़बे करत है। आज तोहार माई बाबू रहा होतिन तो का तोहरे यहाँ तीज तिवहारी ना पठौतिन? का तबो तू मना कइ देतू कि नाहीं हमरे यहाँ ना पठो? तोहार बड़का भैया तुहे नाहीं कुछ पठवत हैं तो ओसे का भे बहिनी, चिंता ना कियो। तोहार छोटका भैया है ना, छोटका भैया परदेस कमाए गए हैं, इहे बा तनी कमाई कम बा, तो ओसे का भे? हम तो हई ना, तिजिया लेके तेउते ही तोहरे लिए हम। हम कुल समझी थे बहिनी, तोहरे भैया कमैया ना बा, यही मारे ना मना करत रहू तीज तिवहारी ना लेके आओ। तो का हमरे जिंदगी भर कमाई ना रही तो बहिन बिटिया के यहाँ तीज तिवहारी ना आई? छोटकी भौजी, तनी बतिया समझे के कोशिश करो, हमरे कौनो चीज के कमी ना बा, तो तिजिया लेके तू ना आओ। अपने ननद के याद कियो, ये हमरे लिए बहुत है। अच्छा भौजी, फोनवा रखत है, जात है हम खाना बनावे, तुमसे बाद में बतियाई। नमस्ते। यही मारे बहिनी के हम बतावे नाहीं चाहत रहे, बिना बताए गए होइत तो ठीक रहा। चाहे बहिनी मना करें चाहे ना मना करें, उनके ससुररिया तिजिया लेके हम जइबे करीब। उन्हें का पता कि जौन हमरे नैहरा से तिजिया आए बा, वही में से बहिनी के लेके जात ही देवे। बताओ, हमार छोटकी भौजी हमें केतना मानत हिन, खाली भगवान उन्हें पैसा कौड़ी नाहीं दिए हैं, इहे कमी बाय उनके अंदर। और जेकरे पास सब कुछ भरा बा, उ हमें मनबे नाहीं करतिन। आज तक कहियो हमार बड़का भैया पूछबे नाहीं कीन कि हमार छोटकी बहिनी अपने ससुररिया में कैसन बा, कैसन नाहीं बा। अब इहे जौन हाल चाल लेथिन, हमार छोटकी भौजी हाल चाल लेथिन, ना बड़का भइया कहियो हाल चाल लें, ना बड़की भौजी कहियो हाल चाल लें। आ छोटका भइया बेचारा हरदम परदेसवे में पड़ा रहत हिन। दिन रात एतना मेहनत करत हिन, एतना मेहनत करत हिन कि वो अपने ना ठीक से खाए पिए के पावत हिन, तो का अपने छोटकी बहिन के हाल चाल लेइहैं? अब अगर हमार छोटकी भौजी हमार हाल चाल लेथिन, तो चली उन्हें परेशान करे? ओ हमन के ननद हम नाही है, हम्मे याद कीन इहे हमरे लिए बहुत है। हम तो दिन रात भगवान से इहे प्रार्थना करिब, हे भगवान, हमरे छोटका भइया के बहुत तरक्की कराओ, उनके बाल बच्चा सुखी रहे, भौजी सुखी रहे, उनके घर परिवार सुखी रहे, बस और का हमें चाही। जब हमार भइया भौजी सुखी रहिहैं, सुन के हमहू सुखी रहब। कहाँ गइन बहिनी? हम जानत हई अब्बे देखते भरे में गुस्साई जइहैं कि एतना मना किहे पर भी हमार भौजी तिजिया लइके चलिए आइन। लेकिन का करे, अपने बहिनियों के इज्जत हमें रखे के पड़ी। दुनिया भर के बहिन बिटिया के नैहरे से तीज आए होई, हमार बहिनी मन मसोस के रह जात होइहैं कि आज हमरे भइया के पैसा कौड़ी नाय, उनके हालत खराब बा, नहीं हमरहू नैहरवा से तीज आवत। लेकिन ओहमन के भौजाई हम नाय है, हम तो अपने बहिनी खातिर तीज लेके आई है। अरे हमरे पैसा कौड़ी नाय बा तो का भा, जौन हमरे नैहरवा से तिजिया आए बा, ओही में से आधा तिजिया अपने बहिनी के दे देई। कहाँ गइन बहिनी, तनी बोलाई तो उन्हें। ए बहिनी, बहिनी हो, देखो हम आए गए। यही पे हमरे लागत है गुस्सा, एतना मना किहे पर भी आखिरकार तिजिया लइके तू आई गयू। एक तो तोहरे वैसे पैसा कौड़ी के तंगी चलत बा, ऊपर से तू तीज लेके आए है। बताओ, तूसे हम मना किए रहे भौजी तिजिया लेके ना आयु, वह पैसवा रही कौनो कामे आई, लेकिन तू हमार बतिया कहाँ सुन्यू? आखिरकार तिजिया लेके हमरे यहाँ आई गयू। एक बात बताई बहिनी, एहमे हमार एक्को पैसा ना लागबा। हमरे नैहरवा से जौन तिजिया आ रहा, ओहमे से आधा तुहें लेके आई, आधा अपने खातिर रख लिए ही। ज्यादा ना आ रहा बहिनी, जौन आ रहा ओहमे आधा आधा कइ लिए ही। आज हमें देख के केतना अच्छा लागत बा। अपने छोट भौजाई के हमें बहुत गर्व होत बा कि भगवान सबके ऐसे भौजाई दे कि अपने नैहर से तीज आवा कि आधा अपने ननद के लाके दे गइन। ससुरारी में हमरे केतनो पैसा कौड़ी भरा बा, लेकिन तबो हम गरीबे के गरीबे रहे, काहे कि हमें नैहर वाले नाय पूछत रहिन। लेकिन आज हमें लागत बा कि हम गरीब ना है, सबसे अमीर हम ही है, काहे कि एतना जौन दिलेर हम भाई भौजाई पाए है, हमें महतारी कौनो कमी महसूस होई नाय देथिन हमार छोटकी भौजाई। बताओ, तोहरे नैहर से तीज आ रहा, ओहे में से आधा लायक हमें दे जात हऊ, ऐसे बढ़ के हमें और का चाही? जाए के हम सबके देखाई कि देखो हमरहू नैहर से तीज आए बा। बहिनी, तोहरे बड़का भइया बड़की भौजी जैसन तो अमीर हम ना हई, हम गरीब भले हई लेकिन दिल के अमीर हई। नाही भौजी, सबसे अमीर तू ही है। मनई पैसा कौड़ी से अमीर रहत है, तू दिल के अमीर है। लेकिन जब आए हो बिना खियाए पिए तुहे हम पठइब नाही। आओ चलो, चल के खाए लो।